हाँ, लेव राम प्यारी, हाँ, ई घास खाओ, काहे से बहुत तेज घाम होवत है, चखरात है। हाँ, खाओ जल्दी से जाओ, हमार तो यही में तोहरे में बीत जात है सुबेरे से लइके रात तक। हाँ। लागत है हमार मोटकना बच्ची आई का, बहुत दिन होई गए ना आई आए। हाँ, घर वर सून लागत है, लागत है हमार मोटकना बच्ची आई। हाँ बूढ़ा टूढ़ा, तुहे तो बनावे खियाए के नाहीं रहत, हमही के बनावे खियाए के रहत है, तो परेशानी हम्मे रहत है ना। तुहे तो खुशिये धई के चापे रही कि हमार बिटिया आई, बिटिया आई। हाँ, वो मोटकना बच्ची है ना कहीं, ना एको रुपया, एको गट्टा मिठाई लावे, ना कुछ, ना कुछ, एको रुपया खर्च नाहीं करती। हाँ। ए कौआ, यहाँ से चल जाओ, और नाहीं तो तुहे ये पनिया फेंक के तुहे हम जौन तार हाल करब ना। हाँ, बोल देती, ओकरे बाद बलाई लेती, अक्को नंदे आई जाती। हाँ, अब मने ऐसा इतना काम बाटे खुदे घर का, ये बाहर का। हाँ, वही में केहू टपक पड़ी तो हमारा और दुगना काम हो जाई। भागो यहाँ से, भागो। ए कौआ के ऊपर काहे गुस्सा उतारत है? हाँ, कौआ का बिगाड़े बा तोर? हाँ, उहे अपने बिटिया के नाम ले लिहन तो तोरे जलन पैदा होई गए घर में, जलन ढेर लिहिस तोरे। और ज्यादा जलन होई गए तो लाई एक बाल्टी पानी डाल दी, जौने बुझ जाए जलन। बूढ़ा तू चुप रहू। हाँ, और सही कहा तू, जलन घेरे बाटे। हाँ, यक्को न काम कई, न काज कई, दुश्मन है अनाज कई। हाँ, अपना तो भारू है ये है, ऊपर से अपन बिटियो बलावा करत है, न कुछ करे का न धरे कई, बाहरे का ये काम करी, अंदर का ये काम करी, एक ठो अपन लुगा नाहीं सफाई सकतो कि धोए के डार दी खंगारी कई। हाँ, उल्टा मनावत हूँ बिटिया आ जाऊँ, मोटकना बिटिया हमार। हाँ, जकरे चार पाँच ठो लड़के हैं ना, वो सबका लइका चल नहीं है, एक ठो गट्टा हाथ बनाए रखी हमरे बिटिया बेटवन कई। हाँ, ते जात है अपने नैहरवा ते, ते लुटाए का आवत है ना, एक नाते वो आवे अपने नैहरवा तो लुटावे। ऐसे हम नैहरवा लुटाए पाई बूढ़ा, तहार बेटउआ देवे वाला तो हो, तहार बेटउआ जब कुछ करबे धरबे ना करी तो का हम नैहरवा लुटाए के आइब? हाँ, अरे तो सबका ऐसे हाल रहत है। हाँ, हमरे बिटियवन से बहुत भतार काटत है, जलन घेरत है। अब अपन बहिनिया आई तो बड़ी मनहग होई जाबू। हाँ, हमार बिटिया आई तो तोहरे पैसवा नहीं आटी। आज बहिनिया वहिनिया आई जाई अपन तो पैसवा पैसा निकले लागी, तो हमार बेटउआ दिए लागत है। यस हमार बेटउआ एको रुपया दियाबे नहीं करत। तोहरे मुँहे लागब बेकार है, आपन काम करो, हम आपन काम करी। तो काहे हमरे मुँहे लाग जात है, हाँ? काहे हमरे मुँहे लाग जात है? हम जौन कहत रहन कहा देते, हमरे बाती में काहे टुबके लागत है, हाँ? जब टुबके लागत है तब भाई हमरे गुस्सा लागत है। जो ते आपन काम कर, हमें काम कर दे आपन। बलाए तो लिहे है अपने बिटिया का, हमार बिटिया पेट से बाटे। सोचन कि आए जाई तो सेवा कर दी, अब तनी वहाँ घरे आगे पीछे केहू नाई बाटे, लेकिन एक ठो कंटाइन में दादा डरे लागत है। अरे अम्मा नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा, खुश रहा। आओ बैठा, आओ बैठा मोटका, आओ बैठा। अरे अम्मा तू बैठी रहा, हम यहीं बैठ जाती, यहीं बैठ जाती, तू बैठा वहीं। अरे ये पतोहिया, पतोहिया रे, आओ पानी ले आओ, हमार बिटिया आया है। आई गई तो मोटकना, या नहीं कमी रहा, हम जानत रहनी बूढ़ा कौनो पलान है, तब्बे तो बूढ़ा बलाए रही हुई है बिटिया के चुप्पे से। हाँ, तो यही के नाते ऐसन है कि अम्मा हमार हाथ बहुत बिजी है, हम जाती कंडी फैलावे और लाए के पानी अपने बिटिया के पियाई दियो। रहा दो अम्मा, हमरे पियास नाई लाग है। हाँ, अभी न राही में चाय पानी पी के आए हैं, पियास नाई लाग है। लड़िकवन का नाई लाऊ मोटका? ए अम्मा, हम लड़िकवन का नाई लाइन, सोचन कि भाभी परेशान होइ जाइए, वहीं छोड़ दिहन उनके बाऊ के लगा। हम सोचन कि लड़िकवे वहीं रहिए अपने बाऊ के लगा। हाँ, एक ठो बिटिया तो बड़ी बाटे, उ सब बनाई खियाई अपन। हाँ, आ नाई तो झिनकुआ के बउए बनाई के खियाई हैं, पियाई हैं लड़िकवन कई। हाँ, बहुत उपकार हमरे साथे कई दिही। हाँ, अरे अपना अइले हैं, अपना खाबे करिहैं चार रोटी, तो लड़िकवा एक रोटी खाई लेतिन, वहू में हमार दोष होई गए कि भाभी के नाते नाई लाइन। चल लागत है दादा, हम लड़िकवन के रोक दिहे है, कहियो कि ना लाओ। अरे अम्मा, काहे भौजी ऐसन कहत ही ना, काहे ऐसन कहत ही? कौनो बात है का? हम आई गए, इन्हें बुरा लग गया का? अगर बुरा लागो तो हम चली जाई, काहे सब बैगो नाई रखे है। ऐसन है ना कि ज्यादा लोला अपन ना चलाओ, और नाई तो पाई जाबू खाए भरे कई। हाँ, चल जा कंडी रख के आओ, हमरे बिटिया के पानी दाना देओ, और नाई तो अब देखो तुम्हें का करी थई। अब आई गई ना, अब ऐसे रोज लड़ाई घर में होई, अब ऐसे जंग छिड़ा रही। अब सुख शांति के एक रोटी दुश्वार हो जाई खाए बिना, वो तो जनते ही। हाँ, माई के भुनुकिहैं और माई बवाल करिहैं, वो तो हम जनते ही राज काज हुए। देखत है माई, देखत है का कहत ही भाभी। ऐसन है कि हमार बिटियावा का लड़िका बाटे, पेट से बा हमार बिटियावा। हाँ, और तनी सोच समझ के बोलिउ, नैहरे आए बा दू रोटी सकूने खातिर, तो एकदम जीना हराम कर दे हो। यहाँ से चलिए जाओ, नहीं तो देखो का होई तहार। हम जात ही, हमरे कौन गर्ज बा बूढ़ा, वहीं किहू अपने बिटिया के, हमरे भरोसे ना रहू, हम कुछ कह नाई पाइब। अरे भौजी, हमार करे जरूरत नाई है, हम खुदे कइ लेबे। हाँ। इतना जब अपने ऊपर विश्वास रहा करे के, तो का करे का आई गऊ वहीं ना रहतिउ। अरे बहिनी, जाए दियो, बहुत बोलत है, बहुत, यही के नाते तो कही थे तुमसे, एक रोटी दुश्वार रहत है, ऐसे हमरहू साथ ही करत है, जीना दुश्वार किहे रहत है बहिनी। एकरे बाती पे ना जाओ, हाँ, एकरे बाती पे ना जाओ। अब चैन से दू रोटी खाओ, एकर बात सुनबू तो चैन से दू रोटी खाए ना पाइबू। अरे अम्मा, अब का सकून से एक ठी रोटी का खाए पाइब? हाँ, अब सोचन कि जात है नैहरे दू रोटी सकून से खाबे, अब बेड रेस्ट डॉक्टर बोल दिए रही ने, अब बेटवे हैं दू ठू, एक ठू बिटिया होइ जाए, सुतारे घर भर जाए हमार। हाँ, अब मने बताओ ले, लेकिन ऐसन कह दिए हैं, लागत है कि खाई जी नाई पाइब। अरे कहे दो बहिनी, सुने सबके वाली करे आपन वाली। और जानत हू, जब आपन गर्ज रहे तो गदहवा का दादा बनावे के पड़त है। हाँ, तू आपन तहर गर्ज है, तोहरे पेटे में लड़िका है, कैसे गुसर पसर, हाँ, 4-5 महीना उ कइ लेव, हाँ, ओकरे बाद तू डिलीवरी के समय अपने ही किहे चली जाबू, हैं? तो इहे 2-3 महीना गाढ़ बाटे, कैसे काट ले बहिनी। ये कहा थी अम्मा, चलो कौनो बात नाई है। अम्मा जाई थे, अब हम ई बैग वगैरह कहीं आई थे तोरे कमरा में, और जाई थे चाय पानी पी के तब आई थे। ठीक है बहिनी, ठीक है। बताओ, यस पतोहन कर आई जाए कि जौन बिटिया ये खेल खाई के गए हैं अपने घरे, उहे अपने घरे ना आए पावे। बताओ, यस बंदिश होई गए, बिटिया बा बिटिया रहती, ससुररिया में जाके पतोह बन जाती, एनके नाई कहूँ सुफड़का का, एनके नैहर नाई बाटे, हैं? बताओ, अपने खान दूसरे के समझे के चाही ना। हमार बिटिया 2 दिन के आए जइहें, तो इनका एकदम लागी कि का होत है, का होत है। चलो, जैसे जेकर बीते वैसे ते बिताई ले। बहुत दिक्कत होत बा, बाल्टी नाई उठा पाई थे, ना झुक पाई थे, कपड़ा नाई धोवे के। हाँ, काहे से छठवा सतवा महीना चलत है, पेट ज्यादा निकल गया है, कपड़ा नाई धोई पाई थे झुक के। अरे बहिनी, इतना वजन बाल्टी भरा बाल्टी उठाए हो, हेला बाल्टी लाओ, हेला, हेला, हेला। कौन जरूरी रहा तुहई बाल्टी उठावे कई? हाँ, जाना तू तार छठवा महीना चलत है, हाँ? ई बाल्टी उठाए कौन जरूरी रहा है, हैं? का करी अम्मा, कपड़ा उतार के रखा रहा, सोचन लाओ सफाई डारी, भौजी का अकेले काम पड़त है। हाँ। कौन काम तोरे भौजी के पड़त है? खाना तू ही बनाई देत हू, भले तोर छठवा महीना चलत है। रोज बीमार होई जइहें, रोज बीमार होई जइहें। हाँ, कहिया ये बस गोड़ पिरात है, मुड़ पिरात है, कहियो बनइहें नाई, हैं? कपड़ा धोई दइहें, छोट होई जइहें, लाओ हम ही धोई डारी, वो नाई धोइहें, लाओ। अरे अम्मा, अब तू हमार कपड़ा धोइबू? हैं, रहे देउ, रहे देउ, अब हम धोई लेब कैसे झुक के। अरे बहिनी, कुछ बने बिगड़े यहाँ, छठवा महीना तहार चलत बाटे, और पेट बहुत ज्यादा निकल गया है, रहे दो, रहे दियो, रहे दियो, अब हम धोई लेब, धोई लेब। जाओ तू, जाओ, जाओ कमरा में जाओ, लेटो, आराम करो, जाओ। अरे अम्मा, कैसे जाई, तू कपड़ा धोए जा, तू छोड़ के देख पाइब हम? हाथ हम तुझे बड़ी है, कुछ सोच के कही हुआ बना, जाओ तू अपने कमरा में जाओ, आराम करो, जाओ, जाओ। चलो ठीक है अम्मा, जाई थे, लेकिन अब रहे दो, हमार कपड़ा ना धो, हम धोई लेबे बिहाने, हाँ, कैसे धोई लेबे, हाँ, रहे दो, हमार कपड़ा ना धो। ऐसा ना, तू जाओ बच्ची, जाओ, जाओ। इतनी कसाई हमार पतोह बा, वहीं आपन कपड़ा धोई ले, हमरे बिटिया के एक साथ छोड़ दे, नाई सोची कि लाओ धोई ले। हाँ, आपन बहिन का तो सौरी संभारे चल जाती, नंद आई गा बाटे 2 दिन तो भारू लागत है। हाँ, हाय लियो बूढ़ा, ओतना कपड़ा धोवत ही, हले इहो धोए डारियो। हैं, हमार हाथ पिरात बा, लियो धोए डारो इहो। अरे हम यह उमर में कपड़ा धोए पाइब रे, हमार उमर हो कपड़ा धोए वाली? बिटिया के दैया फिरिंगी होई जात हू, तुरंत, हाँ, जा बच्ची हट हट, हम धोई लेबै, हमार हू कपड़ा धो, हलो बिटिया के धोए सकत हू, हमारे नहीं, हलो धो। अरे तो तू भुलाई जात ही कि मोटका तहार केतना करे हैं। हाँ, तहार लड़िकवा भय रहा तो बेचारी उहै तहार कुल तेल बुकवा करत रही है, भुलाई गए हो तू। आज एहसान माने जगह झार देखावत ही, बड़ी आई हो घुघुटारा। काहे हम नाई किहे है का? शादी बियाह नाई किहे का होने कई? हाँ, शादी बियाह नाई किहे। तहार फर्ज रहा किहू है शादी बियाह। हाँ, और शादी बियाह तू नाई किहू, अबिन ओकर महतारी जिंदा, ओकर महतारी शादी किस, तू का घुघुटारा शादी किहू है? और ले जाओ अपन कपड़ा, नाई धोई पाइब हम। ए, धई देत है, और चाहे धो, चाहे फेंक दियो। तोहरे नाती नतनी और तोहरे बेटवा के कपड़ा बाटे। हाँ, एक ठो साड़ी हमरहू बा, धोए डारो। बहुत सहन तोहरे सबका अत्याचार, अब नाई सह पाइब। हाँ, कपड़ा जल्दी धोए डारो, कुल फैलाए दियो। अरे अम्मा, ये का करत है तू? का करत ही बाबू, जौन तहार कहरावत या मेहरारू, उहे तो करत ही। आइ के मोटका के एक सेट कपड़ा रहा, उ बेचारी झुक के नाई धोए पावत रही, हम सोचन लाओ खंगार के डार देई। एक टब भर के उहे कपड़ा दई का है, कैसे हाले धोए डारो, हमार साड़ी बा, तोहरे बेटवा नाती नतनी के बाय। ओकर ई मजाल होई गई अम्मा, ई मजाल होई गई। अब्बे चलित है ओका बताइत है, अब्बे काढ़ब हम। हाँ, अब्बे चलित है ओका बताइत है। नाही बाबू, ई घर में कलिया से ना करो, एक ठो बिटिया आई बाटे, कैसे ओकर पार होई जाए। चलो ठीक है, हमार का जैसे बिटिया वैसे पतोह, धोई दिया भाई हम। हाँ, लेकिन अपन तो दिमाग हो चाही कि केतना पाप करवावत ही सास से कपड़ा धोवाए के, सास से कपड़ा धोवावे के चाही। हाँ, लेकिन चलो हटाओ, जैसे करकच बचे वैसे बचाए दो भैया, कुछ ना कहो। तू कहत हउ अम्मा, यही नाते कुछ नाई कहित हउ, नाई तो अब जाई के झोंटवा पकड़ के इतना इतना मारित काढ़ित कि सही होइ जाती। मने उनका इतना मजाल कि हमरे माई से अपन कपड़ा सफवावे हुए, हैं, इतना उनका मजाल होई गा है। चलो रहे दो भाई, भैया ओका घुखानी बराए जो जानत हो करकच ही नहीं, करकच करत है, हैं, रहे दो का, अब हम धोए डारब, तू परेशान ना हो जाओ। अब्बे जात हमार बेटवा लड़त त इहे कहत भतार काटी के हमरे मर्दे के चढ़ाई देही। चलो ठीक बा, लड़ाई झगड़ा हुए घर में सुख शांति नाई रहत है। चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। अरे बहिनी, जात ही हुआ, जात ही, अभी हमारा मन नाई रहा कि तू जाओ। ये अम्मा, जाए तो रहबे की है, एक दिन जाबे करी तो। नैहरे में मनई कै दिन ठिकाना बा, देखा तू 2 दिन ठिकाना है, ये नहीं है, हाँ? 7 महीना कैसे गुजारन हम ही जानत है। और नैहरे के बुराई के जाए ससुरारे में करी, ससुरारे तो इहे कहा छप्पन भोगे मिलत रहा है, लेकिन जैसे हम 7 महीना काटन हम ही जानत है। उ तो डॉक्टर बेड रेस्ट बता रही, मजबूरी रहा है, नहीं तो हम नहीं आइत कब्बो। भौजी कब की बर्ताव हमें बहुत दुख तकलीफ दिस, बहुत दुख तकलीफ दिस अम्मा। अब नैहरे में जान गन कि यक्के 2 दिन शादी के बाद यक्के 2 दिन नैहरे में बैठारी है। अगर भौजाई आई जाए तो नैहर नैहर नाई है, हाँ। अगर माई है तब नैहर है, और नाई तो नैहर नाई है। जा जल्दी, मर खतम होई गई है। 7 महीना इतना करकच बवाल भई घर में कि का बताई। हाँ। जात ही भाभी, हाँ जात ही। तू तो इहे सोचत होबू केतना जल्दी चल जाए, केतना जल्दी चल जाए। हमेशा तो भौजी गलत समझे है, लेकिन जौन समझो उहै। हाँ, अरे ये पतोह, हमार बिटिया जात है, अब देखो कब आई तोहरे किहाँ, हमरे बिटिया के नरक भोगवाई दिहू तू। हमार बिटिया सोच रही एक रोटी सकून जाब नैहरे खाबे। हाँ। ए माई, तू ना रो, परेशान हो, हाँ? चलो ठीक है अम्मा, हम जाइत है, बाहरे गाड़ी खड़ा है। हाँ, झिनकू पापा अब गुस्साबो करिहैं, हाँ, हम जाइत है। चलो ठीक है बहिनी, ठीक है। अब तो तोहरे तसल्ली होइ गई होई ना, हमार बिटिया चली गई, हमार बिटिया चल गई, तोहरे तो तसल्ली होइ गई होई। बहुत तसल्ली आइ गई बूढ़ा, जानो जीव में जीव आई, जान में जान बैठा, तोहार बिटिया चल गई। हाँ, तोहार बिटिया आइ जाती तो हमार जीना दुश्वार होइ जात है। ऐसा में बूढ़ा हम बिहान जाइत है अपने बहिन के यहाँ, हमरे बहिन के सौरी पड़ा है, जाइत है सौरी संभाले, यहीं रहू आपन बनाई खाऊ बेटवा तुहूँ। हम नाई रहब, वही माई पुता जिंदगी जी लिहब आपन। जा, जा, बहिन के सौरी संभाले जाबे करबू। हमार बिटिया आ रही तो दुरकुच्छी काटत रहा है, 7 महीना मोका 7 बरस उकई दिहू। हाँ, अब जातिउ ना। हमरे जे कामे आई बूढ़ा तेही के यहाँ तो जाबे, हमार बहिन हमरे दुखे सुखे में कामे आवत है तो हम जाबे अपने बहिन के यहाँ। आ ये मोटका तो नैहरे आवत ही, एक ठो गट्टा ना लेके होती, ये कौ दिन में हमरे कामे आई है। अच्छा, उ तो वक्तवे बताई, हाँ, कि तोहार बहिन के कामे आवत है, हाँ। ये अम्मा, अम्मा हो, ले का तोहरे खातिन चाय पकौड़ी बनाए के लाई है। अरे हमार बेटवा, हमरे खातिन इतना का करे, खाए के मन हो कह दिए होते तो हम बनाए लाए होई। ये अम्मा, हमार नाई मन कहत रहा, हम सोचन कि लाओ अम्मा के अपने खराई ना हुए, ला सुबेरे सुबेरे चाय या पकौड़ी बनाई दे दी, उ बाटे नाई, हाँ, और रहत है तो का तिंगानी तार दिया था, नाई बाटे, घर एकदम शांत बाटे, हाँ। हाँ, ई तो हइये है भैया, घरा शांत है, लेकिन सूनो लागत है। परिवार नाई रहतिन तो घर सून लागत है बाबू, जंजाल ठीक, कंगाल नाई ठीक है। हाँ। अरे कभी आई, कुछ बताए गए है? अम्मा कुछ नाई बताए गए है, जब ओकर मन कहे गए बा, जब ओकर मन कहे तब आई। देखिए अम्मा, कांजी एकर फोन है, नए नंबर से लागत है। हेलो, हेलो, के बोलत है? अरे भैया, आप राम सवारे बोल रहे हैं? हाँ भैया, हम राम सवारे बोलत ही। हैं, कौनो काम है का? अरे नहीं, आपकी बीबी हैं, क्या है, आपकी रिलेशन की हैं, वो उनका एक्सीडेंट हो गया है और उनको सब लोग हॉस्पिटल में एडमिट किए हैं। आप जल्दी से आइए, आप कौन हैं उनके? एक्सीडेंट हो गया है, हम उनके हस्बैंड बोल रहे हैं, उनके हस्बैंड बोल रहे हैं, अभी हम आ रहे हैं, अभी आ रहे हैं। ठीक है, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आइए, हम लोग हॉस्पिटल में एडमिट कर दिए हैं, आप आइए। अरे अम्मा, गजब होइ गए, गजब, ओकर एक्सीडेंट होइ गए, एक्सीडेंट होइ गए। अरे बाबू, केकर एक्सीडेंट होइ गए है, केकर? अरे अम्मा, जौन हमरे एक ठो कंकलिनिया बाटे, वही के एक्सीडेंट होइ गए, एक्सीडेंट होइ गए, आवत रही रहिया में वही एक्सीडेंट होइ गए, भागा जाती हॉस्पिटल। अम्मा, तू घरे रहू, ख्याल रखू आपन। अरे बाबू, पतोहिया के, पतोहिया के एक्सीडेंट होइ गए, हमहू के लइके चलो बाबू, हमहू के लइके चलो। अरे अम्मा, तू घरे रहो, घर देखो, जस होई तस हम बताई, हैं, फोन कई कई। हाँ, हम जाई था हॉस्पिटल, हमें जाए दो अम्मा। हे भगवान, हमरे पतोहिया के ठीक कइ दियो। एक्सीडेंट हमरे पतोहिया के लिखा रहा है। रोकत रहन, ना जाओ, ना जाओ, लेकिन बहिन के सौरी संभारे गए रही, एक्सीडेंट होइ गए राही में। हे भगवान, हमरे पतोहिया के बचाई लियो। अरे भैया, अरे भैया, हमरे मेहरारू के ही हॉस्पिटल में ला हो? हाँ भैया, यही हॉस्पिटल में ला है, लेकिन उ रूमे में अभी केहू जाए नाई देत है। हाँ, कहथिन एक्सीडेंट वाला मामला हो, इन्हें ते केहू जाए नाई देत है, अब्बे डॉक्टर अउते होइहैं। जिस औरत का एक्सीडेंट हुआ है, उसके घर वाले कहाँ हैं? अरे डॉक्टर साहब, हम ही होई, हमरे मेहरारू बचाई लो डॉक्टर साहब, बचाई लो, बचाई लो डॉक्टर साहब। ऐसा है, बहुत ब्लड गिरने की वजह से, हैं, ब्लड की कमी हो गई है, ब्लड चढ़ेगा एक बॉटल, और पैर वैर फ्रैक्चर हो गया है, उसका ऑपरेशन होगा तो पैसा ज़्यादा लगेगा। आप तुरंत 50,000 का व्यवस्था करवा दीजिए, ऑपरेशन हम लोग शुरू कर दें, उसके बाद आप मिल पाएंगे। हाँ, ठीक है डॉक्टर साहब, ठीक है, आप ऑपरेशन करा जाए, हम पैसे के जुगाड़ करी थे। तत्काल पहले पैसे की व्यवस्था हो जाए, उसके बाद ऑपरेशन तब शुरू होगा। पैसे की व्यवस्था तुम करो, अभी ऑपरेशन हम लोग तुरंत शुरू करेंगे, अभी हम आ रहे हैं। कैसे कही पैसे की व्यवस्था? हमरे लगे तो तुरंत तत्काल में 50,000 हइये नाई है। लाओ माई से कही, माई यहर वहर से कही के व्यवस्था करवावे। हाँ, ई डैनिया जब पैसा रहत है तो यहर वहर नैहरे द डारी, बाँट डारी, पैसा रखी नाई व्यवस्था की तत्काल में काम आवे। अब बताओ का करी? देखे दया लागत है डैनियो के। सोई ही ऐसे, बताओ ले। एक्सीडेंट करवा के बैठ गए होती, ना गए होती सौरी संभारे तो काहे एक्सीडेंट भा होत? लाओ इनकी बहिन से पहले मांगी पैसा, गए रही सौरी संभारे ना, देखी इनके बहिन से कही, देखी देती पैसा। हेलो, हाँ सढ़ुआइन, अरे तोहरे बहिन के एक्सीडेंट होइ गए, आवत रही राही में। हाँ, पैर वैर फ्रैक्चर होइ गए, डॉक्टर कहथिन 50,000 के जरूरत है, व्यवस्था हो तो भेजे दो, चाहे 25,000। अरे जीजा, का बताई, जौने मौके पे कहत हऊ, 10,000 नाई जुटाए पाइब जीजा, माफ करो, पैसा नाई बाटे, कुल पैसा वही डिलीवरी में लग गए, पैसा नाई बाटे जीजा। अब का करी, पैसवे नाई बाटे, लाओ माई से कही। हेलो, हाँ अम्मा, बहुत ज्यादा एक्सीडेंट होइ गए बा, खून ऊन बहुत ज्यादा गिर गए बाटे, खून चढ़ी, पैर वैर फ्रैक्चर होइ गए है, ऑपरेशन होई, 50,000 डॉक्टर मांगत हैं, तब ऑपरेशन शुरू करिहैं। अच्छा भैया, तू परेशान ना हुआ, अब्बे हम मोटका के लगे फोन मिलाई थई। हाँ, वो नहीं है सहारा, और किया बाटे, एक ठो बिटिया उहे दामाद। हाँ, तब अब्बे वहीं से कही थे, अगर पैसा कुछ व्यवस्था वहाँ कर देइहैं, और 10-20 हजार रुपया हम रखे हैं, कुछ दे देइहैं, तो पैसा के व्यवस्था हो जाई, तो हम पैसा लेके आइब बाबू। ठीक बा अम्मा, ठीक बा। देखो भाई बहिन, घरे वाले काम आवत ही नी, डैनिया केहू से व्यवहार बनाई नाई चलत, नगीना कान कहाँ कई। एकरे दुख में तब्बो अम्मा हमार कहीं पैसा लइके आवत ही, नाई बेचारो कहीं कि कहाँ से, हम जानित है जेवर ओवर रख के लइके आई हैं। हाँ, लेकिन इनका बहिन तो साफे निकर गई, कौ दसो 5000 का मदद नाई कर सकत रही हैं, तो परिवार आपन परिवारे काम आवत है। हाँ। अरे ये भैया, कहाँ है भौजी, कहाँ है? अरे हमारे दीदी, डॉक्टर कहत हैं ऑपरेशन होई, बहुत ज्यादा खून गिर गवा बा ओकर, पैसा समय से नाई पइहें, ऑपरेशन नाई शुरू करिहें तो कोमा में चल जइहें हमार दीदी, कहाँ से हम पैसा व्यवस्था करी? अरे सार भाई, तू तेंचिक टेंशन ना लेव, हम पैसा लाई है, हाँ, हम पैसा लाई है। तहार बहिन, तू बहिन लायक पाए हो, अपन सारा जेवर यहाँ गिरवी धइ दी, कही भौजी हमार ठीक होइहैं, तो फिर पैसा आई। हाँ, हेलो पैसा, हेलो साले साहब, भाई पैसा लो, तुरंत डॉक्टर के दो, कह दो ऑपरेशन फटाफट शुरू करें। हाँ, हुआ आप लोग पैसे की व्यवस्था किए? हाँ डॉक्टर साहब, पैसे की व्यवस्था होई के है, लेवा जाए, ऑपरेशन शुरू करा जाए। जाके वहाँ तुम रिसेप्शन पे जाके वहाँ जमा करके आओ, ऑपरेशन इधर फटाफट शुरू हो रहा है, जाओ। अरे बहिनी, का भाई, हमार पतोहिया कहाँ बाटे? हमार पतोहिया कहाँ बाटे? हमार पतोहिया ठीक तो बा, बच तो जाई ना? ये अम्मा, भगवान के हाथ जानो, भगवान के यहाँ देर है, अंधेर नाई है, हाँ? ऐसन कौनो बात नाई होई, ऑपरेशन शुरू होई गा है, अब कुछ देर में होश आ जाई, हाँ, खून उन चढ़ जाई कि ज्यादा गिर गा रहा है, कौनो घबराए के बात नाई है अम्मा, परेशान ना हो, रो ना, तोहरो बीपी हाई हो जाई, तुहू बीमार हो जाबू अम्मा, रो ना। कहाँ गए रही अम्मा भौजी, जौन राही में एक्सीडेंट हो गया, अकेले भैया नाई लेके जाए पाए रही? या बहिनी, गई रही अपने बहिन के सौरी संभारे, बहुत रोकेन हम लोग, मानिस नाई, आवत रही वहीं सही राही में शायद एक्सीडेंट हो गए। अरे माई, तू का करे, काहे को परेशान झूठे में, बहुत हरो नाई तबीयत ठीक रहा है। हाँ। ए भैया, अकेले घरे हमार नाई लगत रहा मन, यही नाते हम चले आए। नाम सवारे किसका नाम है? उनकी जो पेशेंट है, वो मिलना चाहती है उनसे। अब आप लोग मिल सकती हैं, वो खतरे से खाली हैं। ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। का भाई, ठीक है, कुछ आराम लागत है? हाँ हो, आराम लागत है, लेकिन हम बहुत शर्मिंदा ही, बहुत। हम अपने पति के बात नाई मानेन। हम अगर अम्मा के बतिया मान गए होई तो इतना नाई चटान होई, तो हमारे गोड़वा वोड़वा फ्रैक्चर होई गए है। हम बहुत ज्यादा शर्मिंदा ही। हाँ, और का, उहे मोटका दीदी का इतना अपमान करत रहू, वनी ना होती तो आज तोहार जान नाई बचत। तोरे बहिन के लगे फोन किहन, वह कहीं एक्को पैसा नाई बाटे, जानियो। वनी मोटका दीदी अपन जेवर गिरवई धई के 50,000 लाइ के तुहार जान बचाई है, जौन तू देखा जरत रहू हमेशा। हाँ, जानेन, जानेन। वही नर्सिया कुल से बतुआत रही है, तब जानेन है। हम बहुत शर्मिंदा ही, बहुत शर्मिंदा ही। एक बात जान गए ना, अपन परिवार अपने होती ना। अरे भौजी, का बा, तबियतवा ठीक बाटे? हाँ दीदी, तबियतवा ठीक बा। बहुत शर्मिंदा है हम, तोरे साथे बहुत अन्याय किहन दीदी, बहुत अन्याय किहन। कौनो अन्याय नहीं है, कुल ठीक ठाक हो जाए, अब से एक हो जाओ, हाँ, अब से सब ठीक ठाक से रहो और कुछ नहीं चाहिए। हाँ। का भाई, पतोहिया ठीक ठाक से है? हाँ, तोका कैसे लागत बा, ठीक लागत बा? हाँ अम्मा, पहले से आराम बाटे कुछ। पहले तो लागत रहा हम कोमा में चल जाबे, कुल नर्सिया वैसे आपस में बतुआत ही नहीं। हाँ अम्मा, हम तोहार बतिया मान लिए, तुमरे चोटिया नाई लाग होत। हाँ। ए भौजी, हेलो मामी बन गई, हेलो न अपने खेलाओ भाई ने कही, तोहरे भाई नहीं आई बाटे, हमरे बिटिया होई गई। हाँ, मांगल वरदान पाई गए, हमरे बिटिया ठीक ठाक से होई गई है, अब तुहू ठीक हो जाबू जल्दी से। हाँ। इतना हमार बाटे दुर्भाग्य, अपने भाई ने हम खिलाए नाई पावत ही, खिलाए नाई पावत ही। चलो ठीक हो जाबू, फिर खिलाइबू। हाँ। अरे सरहज, ठीक होई गई, हमें तनी चैया नाई पियबू, पकौड़िया खियबू? हाँ जीजा, काहे नहीं, काहे नहीं खियाई? देखो भाई बहन, हमरे तो आँखी की पट्टी खुल गई, लेकिन आप लोग अपने आँखी की पट्टी खोलो। हाँ, देखो हमार परिवार हम ही कामे आए, बहन के हम इतना करत रहन, रुपया पैसा देत रहन, लेकिन केहू कामे ना आए, मेन वक्त पे हमार नंदिया कामे आए। तो भाई बहन यही के नाते देखो, आपो लोग ऐसे कुछ देखो और सीखो। तो भाई बहन, बहिनी, दीदी, हमार वीडियो कैसन लगा? अगर अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। धन्यवाद हमार वीडियो देखे के लिए। हमरे चैनल के नाम सोशल क्लब है। तो भाई बहिनी, दीदी लोगन, बहिनी लोगन, आप लोग से हाथ जोड़ के निवेदन है कि बहुत से बहुत ज्यादा सपोर्ट हमार करो, हमें आगे पहुँचाओ बहिनी दीदी लोगन।